मर्द हमार जहाँ जाथिन, वहीं रहि जाथिन। ई नाई कि जौन चीज आने आही, झटपट लियाई और चली घरे। लगाई फोन, पूछी देखी कहाँ रहि गइन। अब का जनी कब अइहैं, कब हम तैयार होब, कब नैहरे जाबे। बताओ ले हाल, आज भाई दूज हुए, हमें अबहिन तक पहुँच जाए का है अपने नैहरे। हेलो। हाँ मलकिन। ए, कहाँ रहि गयो? केतना देर लागी, अबहिन तक नाई आयो? अरे आवत है मलकिन, इतना बड़ा लिस्ट बनाई के दिहे रहू, खरीदत टाइम नाहीं लागी का? आ तू ऐसे रोडे पर की तो चाही नाहीं, बोले रहू शोरूम के कुल लेके आऊ खरीद के, तो शोरूम में गए रहन, बड़ा भीड़ रहा, टाइम लागत है, खरीद के लेके आवते है रस्ते में आई। हाँ, फुल स्पीड में गाड़ी चलाई के जल्दी से आओ। अभी ना कुल लेके आबो तो कुल सेट कई के हमें पैकिंग भी करे के पड़ी, फिर हमें तैयार होए के पड़ी। कब हम जाब, हमार तो सांस फूलत बाटे। हाँ, हाँ, मलकिन, रखो फोनवा, तब तो आई फुल स्पीड चलाई के गड़िया। हाँ, ठीक है, रखो, आओ। हाँ बहिनी, आज भाई दूज हुए, तो भाई दूज का आप सबका बहुत बहुत शुभकामनाएं। खूब बड़ा लिस्ट बनाई के दिए अपने छोटके भैया, छोटकी भौजी का गिफ्ट लावे खातिर। हाँ, और यो कह दिए ना कि यार बाहर से ना लिहो, शोरूम से बढ़िया महंगा महंगा सामान लेके आयो। जाना हमार भैया भौजी देखे ना तो खुश हो जाए, खुश। और फिर हमें ना नेक चार में भाई दूज के सोने का झुमका, झाला, हार वार दिए। देवे लायक हइन तो दीहे काहे नाई, सरकारी नौकरी हमार भैया करथिन, अतने बड़े घरे उनके बियाह हुए बाटे, उनके मेहरारू भी लखपति के बिटिया हुए, तो ऐसे तैसे थोड़ी न अपने नंद के भाई दूज में विदा करिहैं, हाई फाई विदा करिहैं, हाई फाई। जैसे रक्षाबंधनवा में हमें सोने के चूड़ी दिए, रक्षाबंधन बनवाई, वैसे वैसे भाई दूज में भी हमें गिफ्ट मिली। बड़का भैया हमार बहिनी दीदी लोग बहुत पैसा वाला हइन। अब बड़का भैया हमार उहे किसानी मजूरी करत हइन, तो उनके पास उतना पैसा कौड़ी नाई रहत है। रक्षाबंधन में भी कुछ खास नाई दिए रहिन, 200 रुपया ला साड़ी दिए रहिन, तो उन्हें खातिर उतना कुछ खास गिफ्ट नाई मंगाए है। 100-200 वाला बड़की भौजी खातिर साड़ी और बड़के भैया खातिर 100-200 वाला कुर्ता पैजामा पहन रहे, उहे कुर्ता पैजामा ले लिए। अपने भैया खातिर, छोटके और भौजी खातिर खूब शोरूम के महंगा महंगा कपड़ा कुल लेके आए हैं गिफ्ट। हाँ, भाई दूज में ले जाब दियाब ना तो खुश हो जइहैं, वही हिसाब से तो फिर हमहू के नेक चार मिली। हाँ, नहीं तो रक्षाबंधन में अपने छोटके भैया खातिर चानी के रक्षाबंधन लई गए रहन, बांधे रहन। भौजी और भैया सभे खुश होई गए रहा, आ खुश होई के हमें तीन तल्ला के झुमकी दिए रहिन, झुमकी। अब की तो खुश होई के हमें सोने का कंगन या फिर हार दिहैं। हाँ। आई गए मलकिन। आई गयो दादा, ला जल्दी से झोरा दिया, जाए के कुल पैकिंग करी, आ तुहू अपना नहाए धोए के बढ़िया से तैयार होई जाओ। हाँ, चलो एक बार ससुरारी, जानत हो ना, आज भाई दूज हुए। हाँ, हाँ, मलकिन, जानित है आज भाई दूज हुए, जाती हूँ नैहरे। लेकिन मलकिन, हमरे ई नहीं समझ में आए कि तू एक जगह शोरूम से कुल सर सामान मंगाऊ, कपड़ा लत्ता, साड़ी, और एक जगह तू रोडे पर से मंगाऊ। ई रोडे पर से केका खातिर मंगाए बाटियो? बड़के भैया और बड़की भौजी खातिर रोडे पर से सस्ता सस्ता वाला सामान मंगाए है, काहे कि उनके सब यही लायक हइन। अरे मलकिन, ई का तू कहत बाटू? अपने दोनों भाई भौजाई में भेदभाव तू करती हो? एमा भेदभाव करे वाली कौन बात बाटे? जे जैसन रही तेका तैसन गिफ्ट मिली। अब उनके सब यही लायक हइन तो यही लायक मिली ना। कबो शोरूम का कपड़ा लत्ता पहिने हइन, जौन पहिनिहैं, शोभा न देई उनका सब खाए। जे जैसन नेक चार देई, जेकर जैसन जे लायक रही, वही हिसाब से ओका गिफ्ट मिली ना। उनके लोग दे दे के केतना का हमें दियलिन, 200 रुपया वाली साड़ी दे देथिन, और का देथिन बड़की भैया भौजी। आ छोटका भैया हमार पढ़ा लिखा, नौकरी सौकरी वाले हैं, पैसा कौड़ी वाले हैं, तो वही हिसाब से गिफ्ट लेके जाब, तब तो हमें वही हिसाब से गिफ्ट मिली महंगा महंगा। हाँ, दियो, देखे ना रहो का रक्षाबंधनवा में चानी के रक्षाबंधन ले गए रहन, तो हमें झुमका मिला रहा तीन तल्ला का। अब की ले जाब महंगा महंगा गिफ्ट भाई दूज में ना, तो हमें सोने का कंगन या फिर हार दिहैं हमार भौजी। ई तू गलत करत बाटू मलकिन, बहुत गलत करती हो। मने जेकरा पैसा कौड़ी ना रहे, कम कमाए, ओकर इज्जतिये नाई रही। तू तो सरासर बेइज्जत करत बाटू अपने बड़के भैया भौजी का। गरीबी के मन के मजाक उड़ावत बाटू। अरे दूसरे केहू को तो समझ में आव, तू अपने भाई में दोनों भेदभाव करत बाटू। तुहें ऐसा करे के बाटे मलकिन, तो हम तोहरे साथे ना जाबे, बताई दी था। तो ना जाए के बा तो ना जाओ, तो हम अपने नैहरे का रास्ता ना जानी थे, चली जाब हम अकेले, डरवाना ना डरवा, समझे कि नहीं? और ज्यादा ज्ञान ना दियो, बड़ा आए बाटो भेदभाव वाला ज्ञान दियो भाई। और देखा ताका बाटे, चली जाब अकेले, ई ना सोचो तू ही ले जाबो तबे पहुँचब हम, पहुँच जाब हम अपने नैहरे भाई दूज में अपने भैया छोटके और भौजी के लगे, ठीक है? अले पकड़ो, जा अकेले नैहरे। सोचन चलो भाई दूज हो, चलो तुहां भाई दूज कराई देई, लेकिन तू ऐसन भेदभाव करत बाटू, हम जाब तो हमरो बेइज्जती होई। जा तू ही अकेले, हम ना जाब। लालची होई गए बाटी, लालच में आई के देखो कैसन भेदभाव करत बाटी अपने ही भाई में। जी, सुबेरे का चाय पी लिया। लाओ मलकिन, लाओ पी ली। मलकिन हो, आज भाई दूज हुए, तो बताओ कब चले के बाटे तुहें लइके? हैं? सझवा ले जाबू कि अबहिन जाबू? का जाई भाई दूज मनावे, पैसा कौड़ी केतना दिक्कत परेशानी बाटे। यह का बे मलकिन, बतायो नहीं कब चले का है? जी, हम कहत रहन कि हर साल तो जाबे करी थे, यह साल नाई जाबे, थोड़ा तबीयत नाई ठीक लागत है। दिवाली के हर कुल काम बूत कुल इतना रहा ना, थकाई लाग गया, थकाई से ना हरारत लागत बाटे, तो नाई जा पाइब अब की। हम कुल समझत हई मलकिन, बहाना लगावत ही, तबीयत नाई ठीक बाटे, जानत ही कि पैसा कौड़ी नाई बाटे ना, अब हम परेशान होइ जाबे, कर्जा कुआं में लइके लइके जाबे न, इही नाते ये मना करत बाटी। का करी, हमहू का अच्छा नाई लागत बाटे, लेकिन अब का करी, पैसा कौड़ी का हमरे दिक्कत बाटे, उतना हमार कमाई धमाई नाई बा कि अपन परिवार का हम शौक पूरा कइ लेई। हमार परिवार ऐसे मन मार के रह जात है, हमें अच्छा नाई लागत है। ए जी, पी ला चाहवा, हम चली खाना पानी बनाई ली। अब एक जने नंदरानी आवे, भाई दूज मनावे। बड़की जीजी, अरे, ई तो छोटकी बुलावत ही। ए बड़की जीजी। हाँ छोटका, सुबेरे सुबेरे हमरे घरे का बात है? ए जीजी, आज धनतेरस हुए तो ई हमरे तरफ से साड़ी हुए आपका, आप इहे पहिनियो आज। अरे छोटकी, काहे परेशान हुए थे? अभी तो दिवालिया में दिए है ना साड़ी कपड़ा। हाँ जीजी, दिवालिया में तो दिए किए ना, लेकिन एक ठो दिए रहन ना, ये ऑनलाइन मंगाए रहे ना, आए ना आए रहे ना, दोनों संघरिए दिए हुए तन। अच्छा बा कि आज आइगा तो यह दिए आ लइके आई, हमहू ऐसे मंगाए ही सेम। तो देवरान जेठान आज भाई दूज पे ना ऐसे सेम साड़ी पहिना जाई। लिया जीजी लिया। कितनी समझदार बाटी हमरे छोटके भैया के मेहररुआ, कितना ख्याल रखत ही हमरे सबका। हाँ, छोटका, आज भाई दूज हुए, के जाने नंदरानी आवे तो इहे दई देवे। हाँ, अब उतना हमरे महंगा साड़ी देवे भरे का औकात नाई बाटे। हाँ, तो इहे दई देब, खुश होई जइहें। अरे नाई जीजी, नंदरानी खातिर साड़ी कपड़ा कुल मंगाए है, अपना ई कुल ना दी हुई, हम बड़े प्यार से आप खातिर मंगाए ही, तो आप पहिनियो का। 1500 के साड़ी हम ऑनलाइन किए ना कि हमार जीजी पहिनिए, आ तू नंदरानी देवे के बात करत बाटी। नंदरानी के देवे के जरूरत नाई बाटे, उन्हें खातिर हम मंगाए है साड़ी कपड़ा जीजी हो। अच्छा ठीक है बाटे, छोटका नाई देब बस। पता नहीं नंदरानी अभी निकली अपने घर से कि नाई निकली। तनी लगाओ जीजी फोन, पूछो ई कहाँ पहुँची, कहाँ नाई निकली कि नाई निकली। हाँ, हाँ, छोटकी रुक लगाई था। जात है, जात है, घंटी जात है, बस उठाई देरी है। अरे, ई बड़की भौजी का फोन करत बाटी? इनका फोन में हम ना उठाए, का उठाई इनका फोन? का बड़की भौजी का फोन उठाई के टाइम वेस्ट करी? सीधे चली त अपने छोटकी भौजी लगे, उन्हीं से बात विचार करब, उन्हीं के लगे रहबे। हाँ, नहीं तो। मैं चली, मैं चली अपने नैहर की गली, कोई रोके ना मुझे, कोई टोके ना मुझे। मैं चली, मैं चली अपने नैहर की गली। छोटकी नंदरानी लागत है बिजी बहुत हैं, फोनवा नाई उठाई। एक बार हम लगाई के देखी उठावत ही कि नाई, कितना बिजी हैं दादा। का है नंदरानी का नंबर? उनके नंबरवा का हुआ? 3513। हाँ, ये तो हुआ। जात तो बाटे घंटिया, देखो उठावत ही कि नाई। हेलो छोटकी भौजी, नमस्ते। खुश रहा नंदरानी। ई बताओ, आवत हो कि नाई? कब से हमरे सब इंतजार करा जात है। अरे भौजी, निकली है, रास्ते में है, रास्ते में। अच्छा बहिन, बड़की जीजी फोनवा लगाई है तार बड़की भौजी, तो काहे ने फोनवा उठाए बहिनी? अरे छोटकी भौजी, बसा में चढ़त रहन, तो कैसे उठाई फोनवा कि तो चढ़ी कि तो फोन बतुआई। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, तब आओ बहिनी, आओ, हमरे सब इंतजार करीत है। ठीक है भौजी। बड़की जीजी हो, नंदरानी निकल गई, 1 घंटा उन्हें लागी आवे में। ठीक है छोटका, 1 घंटा उनका लागी, तो आज तो भाई दूज के दिने फरा बनत है, कढ़ी बनत है, दोपता बनत है, तो दाल वाल भिगाए है, चली बनाई ली, नंदरानी आए जइहें तो खाए के लागी। ए जीजी, का यहाँ तू बनाइबू, हम वहाँ बनाइब। चलो, आज त्योहार हुए, अपन भाई दूज हुए, वहीं चलो इकट्ठे बनावा खावा जाए। दलिया भिगाए हो तो लई चलो, हमहू भिगाए है तो उहो वही में मिलाई के अपन बनी जाई कढ़ी और डुबकी और फरा वरा। ठीक है छोटकी, चल। के भैया मेहरारू बहुत समझदार ही। दिवाली हुआ, फगुई हुआ, पंचमी हुआ, हमेशा, हमेशा अपने घरे ही खाना बनवावत ही। यहाँ ना बनावे दियत, सब संघरी त्योहार मनावा जात है। अबहिन 4 दिन से भइले मोर गवानवा, ननद झगड़ा करे लगली। अबहिन 4 दिन से भइले मोर गवानवा, ननदिया झगड़ा करे लगली। अबहिन 4 दिन भइले मोर गवानवा, ननदिया झगड़ा करे लगली। हे ननदी समझो जिन कमजोर बाटी देहिया के मोट, तोहके पटकी देबे हो, तोहके पटकी देबे अंगना के बीच, ससुरवा भगाई देबे हो, तोहके पटकी देबे अंगना के बीच, ससुरवा भगाई देबे हो। हो तोहके पटकी कुछ नाई, हमरे जौन बुआ रही, हमार अम्मा रही, उनका सब जनी काव गौनई गावत रही, उन्हीं से हमहू सीखे रहन थोड़ा बहुत, हमरे कुछ भी नाई आवत है। अरे हमार जिज्जी, बहुत कुछ तोहरे आवत है। तू खाना से लइके पानी, गाना बजाना, घर के काम, सबके जिम्मेदारी बहुत अच्छे से निभावत हिउ। सब कुछ तोहरे अंदर गुण बाटे। हाँ जिज्जी, तू बहुत अच्छी है। चला चला छोटका, चने के झाड़ पे ना चढ़ाओ। देखो कढ़ी भी होई गा बाटे, और डुक्कियो होई गा बाटे, फरो होई गा है। और ननद रानी के ना चौरे के पूड़ी बड़ा नीक लागत है। देखो पूड़ियो छान दिए है। जानत ही छोटका, पहिले जब शादी बियाह नाई भय रहा ननद रानी के, तो जब चौरे के पूड़ी बनाई छानी ना, छनते घरी में बैठी रहा कटोरा लइके, ऐसे ही खाए डारे, छाना करी वहाँ चार पांच पूड़ी मसक दिए, इतना उन्हें नीक लागत है चौरे के पूड़ी। ई नाते आजो बनाए ही, अबे देखिए ना तो खुश होइ जइहे, खुश कि भल भय भौजी चौरे के पूड़ी बनाए दी, उन्हें बड़ा पसंद है। केतना सबके तुहे याद रहत है, केका का पसंद है, का नाई पसंद है। हम तो भुलाए जाइत है जीजी, माने के पड़ी तुहे। देख लियो, एतना साल होई गए उनके शादी बियाह के, अपने घरे आवत जात बाटी, लेकिन तुहे उनके का पसंद बा, का नाई पसंद बा, कुल याद है। छोटकी भौजी, बहुत लंबी उमर है, हमार उमर लागे हमरे नंदरानी के। देखो याद करा जात रहा और नंदरानी आई गई, आवाज दिया त बाटी। छोटकी भौजी नमस्ते। खुश रहा नंदरानी, खुश रहो। बैठो बहिनी, काहे खड़ी है, बैठो। हाँ, हाँ, भौजी बैठा जाई। ये हमहू तोहार बड़की भौजी मिलके खाना पानी बनावत रहन। आज भाई दूज पे कढ़ी फरा और दत्ता कुल बनत है ना। और भौजी तोहार बड़की ना तोहरे मन पसंद के चौरे क पुड़ियो बनाए ही, तुम्हें बहुत पसंद है ना। अच्छा छोटकी भौजी, कढ़ी और फरा दुत्ती बनावे? हाँ नंदरानी, बतावले हाल हमन्हे बोलतो है कि तोहरे मन पसंद के भौजी तोहार कुल बनाए बाटी बड़की, तब्बो नहीं नमस्ते पैलगी करत बाटी कि लाओ नमस्ते पैलगी कैली बड़की भौजी से। आई तो खाली बस हमही के नमस्ते पैलगी कैली, अपने बड़की भौजी जैसे देखते नहीं है, चिन्हते नहीं बाटी। और का हाल चाल है नंदरानी? अकेले आए हो, नंदोई जी नहीं आइन का? बड़की भौजी खगनार करत है, तब देखो चले आई उठ के पूछत ही, ऐसे न जानी के बतुआत बाटे जो नाही बाटी हमसे पूछे पछुअरे। अरे छोटकी भौजी पूछे तो बताइबो करी, इनके पूछे हम थोड़ी ना बताइब, बोलबे ना करब हम। हाँ नंदरानी, नंदोई नहीं आइन, अकेले आए है? हाँ छोटकी भौजी, उन्हें कुछ जरूरी काम रहा, ई नाते नहीं आइन, और उनका बहिन लोग भी आई है ना आज भाई दूज मनावे, तो उही नाते नहीं आइन। देखो ई नंदरानी के, कैसन बड़की जीजी के इग्नोर करत बाटी। वो कुछ बोलत है, पूछत है, तो जवाबे नहीं दियत ही। हम पूछत है, बोलत है, तो बराबर जवाब दियत ही। और आई तो ना नमस्ते की, ना पैलगी की बड़की जीजी से, हम ही से कुल की। एकरे मतलब ये इग्नोर करत बाटी बड़की जीजी का। नंदरानी बैठे, तोरे खातिर चाय पानी लेके आई था। ए बड़की भौजी, रहे दे चाय पानी, हमें तोरे हाथ के नहीं पिए का बाटे। बड़की भौजी अपना ले आओ, तोरे हाथ के हम चाय पानी नाश्ता पीबे, ले आओ। हमरे कुल समझ में आवत बा नंदरानी, भेदभाव करत बाटू दोनों भाई और भौजाई में। अरे हमरे दुई पैसा कम कमात है, गरीब है, तो ऐसे करत बाटू, ई अच्छा नाई करती हूँ। ऐसे रक्षाबंधन में भी किए रहू और भाई दूज में भी करत बाटू, हमें बहुत तकलीफ हुआ था। लेकिन चलो ठीक बाटे, तू भेदभाव कइके नंदरानी खुश है, तो हिम खुश रहो और का हम कही। ठीक है नंदरानी, हम लाई था पानी। छोटकी भौजी का अपन घर बनवाए ही, आ केतना बढ़िया कुल बहरवा सजवाए हैं। ई तो अंदरवा का हुआ खपड़वा वाला रसोईया, चूल्ही पुल्ही खाना बनत बाटे, तो यही नाते यहाँ अपना काम वाम नाई करवाही। और को कुल जगहिया तो कुल टाइल्स वाइल्स लगवाई दी, हम तो पहचानी नाई पाइन कि छोटके भैया घर आ हुआ है, बदल गया पूरा एकदम से। तो हमार छोटका भैया लाखों करोड़ों में खेलत है नी, इतना पैसा कौड़ी कमात है, तो घर दुआर तो बढ़िया बनबे करी। हाँ, हम तो चीन्ही नहीं पाइन, पहचानी नहीं पाइन, भुलाए जात रहन कि यह घर आ हुआ है। हाँ, इतना बढ़िया बनवाए दिए बाटिन। लिया नंदरानी, पानी पी लिया। ए छोटकी भौजी, ई कुल जौन बना बाटे, हम ई कुल खाब नहीं। मने इतना भैया पैसा कौड़ी कमातिन, कौनो चीज के कमी नहीं बाटे। ये हमें अरुआ भसुआ खियाइबू? अरे कुछ मंगाओ बाहरे से, ऑनलाइन कई के बढ़िया कुछ खाना मंगाओ, मटर पनीर हुए, और पालक पनीर हुए, पिज्जा उज्जा हुए, कुछ मंगाओ भौजी। कैसन बात करत बाटू नंदरानी, ई बढ़िया खाना नाई बाटे का? ई अरुआ भसुआ एका खाना कहाथिन? इतना बढ़िया खाना है, डुक्की, कढ़ी, भात, चौरे के पूड़ी, मीठे में रसगुल्ला, कुल बना बाटे। नहीं, नहीं, छोटकी भौजी, तू बनाए हुआ, तू तो कुछ बतिये रहा हुआ अलग, तो खाऊ लेतन, लेकिन बड़की भौजी बनाए ही, उनके हाथ के हमें नहीं खावे के बाटे। हाँ, नहीं तो। नंदरानी ने बहुत बेइज्जती करत बाटिन बड़की जिज्जी के। बताओ, उनके हाथ के पानी करत बाटी, हैं? काहे करत ही? मंगा छोटकी भौजी, मंगा, ऑनलाइन करा ई। का इतना सोचत विचारत बाटू? इतना सब कुछ भरा सरा रहे के बावजूद भी तू सोचत बाटू। मंगाई के नंद वंद के खियाओ, रोज रोज थोड़ी ना हम आइब। नंदरानी, इतने प्यार से बड़की जीजी तोहरे खातिर चौरे का पूड़ी बनाए ही। अबहिने बतुआत रही कि नंदरानी का बहुत पसंद बाटे चौरे का पूड़ी। हम जब पहिले बनावत रहन तो ऐसे ही निछाने खात रही चौरे का पूड़ी, चार पाँच ठू छाना करी भरिन खावा करें। अब तू कहत बाटू उनके हथवे का नाई खाए का बाटे। अरे छोटकी भौजी, जब खात रहन तब खात रहन, अब पसंद दूसर होई गा बाटे। अब भौजाई हमार इतनी छोट नीक आवा, हमार भाई इतना पैसा कौड़ी कमात है, तो ई कुल थोड़ी ना खाब। अब पसंद कुछ अलग होई गा है, पिज्जा बर्गर कुछ मंगाओ खाई ऑनलाइन से। तू छोटकी भौजी, इतना कुल पैसा कौड़ी होए के बाद भी अरुआ भसुआ खात हिउ। ई नाई कि मेर मेर के बढ़िया बढ़िया ऑनलाइन मंगा मंगाई के खाई, ठाट बाट से रही। ए बहिनी, खाना के निरादर हमरे सब नाई करतन। भले पैसा कौड़ी होई गा बाटे, त का करे कि ऐसे लुटावत चले का? हैं? तुहे खाए के बाटे त तोहरे खातिर मंगाई दे पिज्जा बर्गर, लेकिन जौन घरे बना बाटे, आज भाई दूज हो, भाई दूज के दिने फरा कढ़ी, दत्ता अत्ता इहे कुल बनत है, त बना बाटे, इहे कुल हमरे सब खाब। ला बड़की जीजी, कब से तू बैठ के बनावत बाटी, जौन बचा खुचा हुआ ला हम बनाई लेई। तो जीजी ला हम बनाई देई, जाओ अपना तैयार होई जाओ। अरे छोटकी भौजी, काहे परेशान हुआ थी अपना भला, हैं? इतने सुकुवार में पली है, इतने नैहरे में अपने, और यहाँ पे तू चूल्ही बनावत बाटी, जे बनाए के आए बाटे तेका करे दियो। बड़की भौजी शुरुए से अपने नैहरो हुआ चूल्ही चक्की बनाए हैं, आ इहू बनावे हैं, तो उन्हें ही शोभा देत है, तुम्हें ना शोभा चूल्ही किनारे अच्छा लागत है। उठा उठा भौजी उठा, नहीं तो तोरे ढोठई लग जाई, धुआं उआं लग जाई। ए नंदरानी, हम इतनी सुकुवार नाहीं कि हमरे धुआं लागी तो हम कमिलाई जाबे। हम अपने नैहरे में भले नाहीं बनाए नाहीं है, लेकिन बड़की जीजी के देखे ही बनावत ना, तो हमहू सीख गए हई। हमें भी बहुत अच्छा लागत है चूल्ही बनावे पे। इतना अमीरी का घमंड नाहीं करे के चाही जितना तू जनुआवत बाटू बहिनी। अरे हम तो कही कि कभो बनाए बनाए नाहीं है अपने नैहरो में से हूँ, तो नाहीं आवत है, कहूँ जर वर न जाए, नाते मना करत है। का भैया कहाँ हैं छोटकी भौजी? बुलाओ फोनवा कई के। हाँ, और तिलक उलक लगाई दी, लचना उचना कई दी अपने भैया के, तब ओकरे बाद खाना ना मंगाई दी ऑनलाइन, खाई पी। ठीक है नंदरानी, फोन लगाई पूछी था। बड़की जीजी हो, बड़े जने के भी लगाओ फोनवा ई, कह दो कि बहिनी आई गई, उनका बुलाओ, उन्हों का आरती उरती लचना उचना करी है, तबे तो सब खाई पी। अरे छोटकी भौजी, का बड़के भैया के परेशान करत बाटू? होइए कहूँ बैठा उठा होइए, बैबे करिए, अपना लगाओ फोनवा छोटके भैया के। छोटका भैया आवे, उनका लचना उचना कई दे, आरती उरती उतार दी, तिलक उलक लगाई दी, तब हम और खाना पानी खाई। काहे बहिनी, छोटके भैया के अपना बिना खाना खाए पिए आरती करबू, लचना करबू, तिलक लगैबू, और बड़के भैया के खाए पी के करबू? ऐसे काहे करत बाटू? ऐसे ना करो, करे के बा तो दोनों जन के एक समान करो, और दोनों जने आई जाना तो पहले बड़े जन के करो, फिर इनके करो, ये छोट हुए इनके बाद में करो। ऐसे किए रही तब की रक्षाबंधनवा में छोटकी नाहीं रही, हम ही रहन ना। छोटकी तो अपने नैहरे गई रही, हम रहन यहीं पे, हम कुल देखे रहन कैसे का किए रही ये। इतना तकलीफ भय रहा ना, वह तकलीफ फिर से दियत बाटी। चानी के रक्षाबंधन लेके आ रही, अपने छोटके भैया के बांधे रही, और सूत वाला अपने बड़के भैया के बांधे रही, उन्हें भी बहुत तकलीफ भय रहा, लेकिन कुछ बोले नाहीं रही। ऐसे ऐसे भाई दूज में भी करत बाटी। आई ही अपने छोटके भैया के पूछत ही, लेकिन बड़के भैया के को दाई पूछी नहीं, और पूछ जात बा तो कहत ही अब्बे करिहे, अब्बे जब आवे के रही, वन्ने न रहे दिया। तब जान पइहे ये, तो फिर उन्हें कितना तकलीफ होई कि हमार बहिनिया कैसन भेदभाव करत बाटी। अच्छा, ठीक है बात छोटकी भौजी, तब बुलाओ, तब दोनों भैया के बुलाओ, अपन जौन करे के बाटे तब कई के आई खाना पानी खाई। जी हो, लगाओ बड़े जन के फोनवा, लगाओ, देखो कहाँ हिन, बुलाई लियो। हाँ, छोटकी बुलाई थे। हम पहले छोटके भैया के कुल कई देबे, लचना चना, तिलक उलक लगाई देबे, उनके गिफ्ट सिफ्ट जौन महंगा महंगा लेके आई, उ कुल दई के किनारे कई देब। जब बड़के भैया के जौन करे के रही तौन करब, अपन जौन लेके आई सस्ता मस्ता वाला, उ कुल उन्हें दई देब, जान ना पावे वै, नहीं तो देखिए तो बुरा लागी उन्हें। छोटकी भौजी जिदी आई गई, कहा थी दोनों जने के लागे कराओ, अब हम का करी? होई चाहे बुरा लागे चाहे सुरा लागे, हमें का करे के बाटे? जेकर जैसन औकात रही वही हिसाब से गिफ्ट मिली ना। छोटके भैया के महंगा महंगा का औकात बा तो उन्हें खातिर महंगा लेके आए है। अब बड़के भैया के नहीं उतना औकात बा तो जैसन उनका औकात तैसन उनका गिफ्ट। हेलो, कहाँ है हो? अरे बहिनी तोहार आई गई, आओ लचना चना कराई ले, तिलक उलक लगवाई ले, तब सभे खाओ पियो। हाँ, आई गई बहिनी। आवत है? अच्छा, अच्छा, 10 मिनट लागी? ठीक बाटे, आओ। छोटका हो आवत हिन, 10 मिनट लागी। ठीक बाटे, हमहू इन्हें फोन कइके बोलाइ दी थे, आइ जाए। आ खाना पानी कुल होइगा बाटे, अंदर कइ लिया जाए। आ चलो वहीं बाहरे फिर आलोचना जौन करे के बाटे भाई दूज के अपन वही कुल होई। ठीक है छोटका। नंदरानी, यहाँ तुहें धुआं लागी। आओ चला तू बाहर में बैठा, अपन वही दोनों भैया के अपने आरती आलोचना जौन करे के रही, तिलक उलक लगावे के रही, वही कइ लिहू, चला। ठीक है भौजी, चलो अपने बड़के भैया के और छोटके भैया के दोनों जन के एक साथ में तिलक उलक लगाए के आरती वारती लोचना ओचना कइ दिहन। अब बारी आए गिफ्ट दियावे का है, तो हम जौन गिफ्ट लइके आए ही पहले दोनों जन के दे दी थे, ओकरे बाद फिर हमें नहीं एक चार खूब घूम के दिया छोटके भैया। बड़के भैया से तो कौनो उम्मीद नहीं बाटे, दे दे के केतना दिहे, 100-200 रुपया वाला साड़ी उहे दिहे और का दिहे। छोटके भैया अपना बनाए हो ना बंदोबस्त हमें देवे लेवे खातिर, हैं भाई दूज के? हाँ बहिनिया, काहे नहीं मिली, जरूर मिली। एक्को मौका नहीं छोड़त बाटी नंदरानी, बड़े जने और बड़की जीजी के नीचा गिरावे में एक्को मौका नहीं छोड़त है। हमरे बड़ी जोर से रिस लागत है। हला छोटके भैया, तोरे खाती जैसे सस्ता वाला कुर्ता पैजामा पहिनत है, वैसे सस्ता वाला तोरे खाती कुर्ता पैजामा ले आए ही, लियो। अरे बहिनिया, काहे परेशान होई गए? कोनो जरूरत थोड़ी ना रहा, नाई लउती कुछ तो कोनो माख नाई लागत। परेशान होई झूठो। अरे भैया, कौन परेशानी बाटे? परेशानी तो तोहरे लोग का हुआ था दियत लियत का, वैसे हम जानत बाटे का। हलो, जौन लइके आही खुशी खुशी सूर्यमन करो लिया। ठीक है बहिनिया, जब इतने प्यार से लाए है तो हम मना भी नहीं करबै। भले सस्ता वाला तू गिफ्ट लाए हो, लेकिन ई गिफ्ट हमरे लिए लाखों करोड़ों में एक है, काहे कि हमार बहिन लइके आए ही। बस, बस भैया, तोहरे दुई परानी के बस ये मीठ मीठ बोले आवत है, बस और कुछ नहीं आवत, ना तोहरे लोग के देवे आवत, ना लेवे आवत, बस मीठ मीठ बोले आवत है। चलो भैया, अब तोहार देव लइके होई गे, अब बचे हमरे छोटके भैया भौजी के, अब उन्हों सबके गिफ्ट दे दिए, भारम भर का जौन लइके आए है। छोटका भैया, ई आपका कुर्ता पैजामा शोरूम से एकदम महंगा महंगा जैसे पहिनत हो ना, वैसे लइके आई ब्रांडेड ब्रांडेड वाला। आ कुर्ता पैजामा से लइके जूता, जूता से लइके घड़ी, आ घड़ी से लइके आप टोपी पहिनेला ना टोपी, कुल लइके आई पूरा सेट है शोरूम से ब्रांडेड वाला। आ खाली आपे के नहीं, छोटकिया भौजिया खाती लइके आई महंगा से महंगा साड़ी शोरूम से। हाँ। अरे बहिनिया, लेकिन बड़के भैया खरती सस्ता वाला खरती कुर्ता पैजामा लेके आए और हमरे खरती ब्रांडेड ब्रांडेड पूरा सेट वो शोरूम से, और हमरे मेहरारू खरती भी लेके आए, ई तो दुई अखिया ही ते करत है। अरे भैया, कैसन दुई अखिया ही करत है? जैसन देना वैसन लेना। अब बड़का भैया हमें का दिए ले, बस वह 200 रुपल्ली वाली साड़ी दे देथिन, तो का पइहे? ये कुल पइहे ना, जैसन दइहे वैसे पइहे। रक्षाबंधन में देख ले, 200 रुपया वाला साड़ी दे दिए रही, तो हिसाब से गिफ्ट लेके आए ही हम, काहे कि उनसे तो कुछ उम्मीद नहीं बाटे कि कुछ हमसे नीक हमें मिल जाए। अब तुसे उम्मीद बाटे, तही नाते तुसे खाती बढ़िया बढ़िया चीज लेके आए है, काहे कि गिफ्ट तो तहार भारी रही, जैसन दिया वैसन पाई। मलकिन। हाँ, हाँ जी। ले आओ बहिनिया के जौन गिफ्ट हुए देवे खरती धरे हो। हाँ, हाँ, लाई था। का बताई, महंगा साड़ी तो नाई बाटे, उहे छोटकी बा दिए रही, उहे महंगा साड़ी बा। एक काम करी थे, उहे दे दी थे, नहीं तो 200 रुपया ला, 500 रुपया ला दियब ना, तो फिर नंदरानी के बुरा लागी। उहे ले आई थे, उहे दे दी थे। नंदरानी के साड़ी, 1500 के साड़ी लेके आ रही, ऑनलाइन मंगाए रही हमरे खातिर। हाँ, उहे दे दी थे। आ नंदरानी, ई उम्मीद ना रहा कि तू बहिन होई के अपने दोनों भाई में इतना भेदभाव करबू। नंदरानी, हलो, ई भाई दूज के तरफ से, हमरे तरफ से साड़ी। अरे भौजी, फिर तू ले आई है 200 रुपया वाला साड़ी? अरे नहीं, नहीं, नंदरानी, 200 रुपया नहीं, 1500 का साड़ी है। अब बहिने सुबहिए हमें छोटकी दी से भाई दूज पे मंगा रही हमरे खातिर, लेकिन अब हमरे पास महंगा साड़ी नहीं बा, इहे महंगा रहा तो हम कहन दे दी 100-200 वाला। भाई तुम्हें नहीं समझ में आवत है तो ओका कुल हम पहिले जौन बाटे हम, और तू एका पहिर लियो, अच्छा लागी तोहरे ऊपर कलर गोरहर के है। अच्छा, छोटकी भौजी मंगाए ही, तब ठीक बाटे। 1500 रुपया ला साड़ी छोटकी भौजी जब मंगाए ही तब ले ली थे, नहीं तो तू देतू अपने लग से तो वह 200 रुपल्ली वाला देतू, तब की हम लओ ना जातन। हैं, नहीं तो 200 रुपया ला के साड़ी लेके जाई, वो भी हम पहिनते नहीं, एन्ने ओन्ने दे के खत्म करी थे। जब छोटकी भौजी इतना महंगा साड़ी मंगाए ही तो एका हम ले ली थे। ऐसे नंदरानी मुँहे मुँहे ताना मारत बाटी, तमाचा लगावत हैं, इनके तनिको भर लज्जा नाई लागत बाटे, तनिको नाई सोचत हैं कि हमरे भैया भौजी के दिल पे का बीतत होई, हम ऐसन बोली बोलत त। अरे छोटकी भौजी, अब तुहू लेके आओ, हाँ, भाई दूज के नियत चार हमार, हाँ, सोच विचार के लेके आयो, बहुत ज्यादा ही उम्मीद बनाए के लेके आए हैं गिफ्ट सिफ्ट तोरे लोग खातिर, भारी भारी, हाँ, शोरूम के लेके आई, वही हिसाब से फिर हमरो गिफ्टिया बनत है। छोटकी भौजी। हाँ। आओ भौजी, लाओ सोने का चाट चूड़िया पहिन के जाब आज हम अपने ससुरारी। हाँ, सबके देखाइब, जौन एक जने हईन मुँह चुदरू, जौन आइन नाई हमरे संगहिया, देखाइब ना तो उनका आँख निकल जाई कि हाँ, सही में तो छोटका भैया भौजी कितना अमीर हईन, कितना कुल्ले दिहे बाटिन। ए नंदरानी, तहार भाई दूज के गिफ्ट। अरे छोटकी भौजी, ई का तू एतना ब्रांडेड ब्रांडेड हम गिफ्ट लइके आहिन, ओकरे बदले 100 रुपया दियत बाटिउ? हाँ, तो तहार नियत जैसन बाटे, ओतने तो दियबा ना। तहार नियत बहुत खराब है, खराब। एतना नियत तहार खराब है कि तू पहचान नाहीं पावत बाटू कि तहार ई दुनो सगे भाई हैं, सगे। सगे भाई में तू भेदभाव करत बाटू, और अमीरी और गरीबी में तू अपन भेदभाव कई के अपने बड़के भैया और भौजी के एतना दुख दियत बाटू, तकलीफ दियत हिउ। नंदरानी, तू यही लायक है, यही लायक है। तू हमन से ज्यादा उम्मीद रखत हिउ, यही नाते महंगा महंगा गिफ्ट लइके आयु है कि हमरे सब खुश होइ जाब, खुश होइ के तुहें सोना चांदी से लाद दियबे। जब से आए हूँ तब से हम तहार देखत हई कि केतना तू भेदभाव करत बाटू और केतना इग्नोर करत हू बड़के भैया और बड़की जिज्जी का। हम सुने रहन, भले रक्षाबंधन हम ना आए रहन, सुने रहन कि तू अपने बड़के भैया खातिर धागा के रक्षाबंधन लइके आ रही और छोटके भैया खातिर चानी का। छोटके भैया जौन तुम्हें दिए रहिन, उनके जौन जूरा टारत रहा, धिक्कार के चली गए रही कि हमें नाई चाहिए कुल, हम नाई पहिनतन ओढ़तन। और छोटका भैया तहार झुमका दे दिहिन, तो उहे हिसाब से तू आए रही ना अबकी भाई दूज मनावे कि अबकी सोने का कुछ हमें मिल जाई, लेकिन तू वह लायक नाई है, तू 100 रुपया लायक नाई है, तू 100 रुपया लायक नाई है, जौन अपने दुनो भाई में भेदभाव करत बाटू अमीरी और गरीबी का। तू न सौतेली है, न चाचा के लड़की है, न केहू का हो, सगे खून हो सगे। जब तू ही मेर का करबू तो दुनिया दिया से और केहू करी तो कैसे तू रोकबू, कैसे बोलबू? खुदे दुई अखिया ही दुनो भाई में करत बाटू। अरे काहे भुलात हू कि तहारी बड़के भैया भौजी तोहरे छोटके भैया के पढ़ाई लिखाई के या काबिल बनाए बाटिन, आ तुहू के अच्छे घरे बियाह शादी कई के खुशी मना के जौन अपने घरे है ना, ई कुल तोहरे बड़के भैया का और भौजी के ही देनी हुए। इतने प्यार से खाना बनाइन तोहरे लिए, उहू का तू धिक्कारत रही कि उनके हाथ के नाई खाब। चौरे के पूड़ी कितने प्यार से बनाई है बड़की जीजी कि हमरे नंद के पसंद बाई है तो खइहैं प्यार से। को नहीं नहीं कहू कि बड़की भौजी बहुत अच्छा की, हमें बहुत अच्छा लाग, हमरे मनपसंद के खाना बनाए। और कहत बाटू कि हमें खाती होटले से मंगाओ, ऑनलाइन मंगाओ, पिज्जा बर्गर खाबे। अरे पैसा कौड़ी होई गवा त करे मतलब ही नहीं कि अपन सभ्यता, अपन संस्कार भुलाई जाए मनई। छोटे बड़े के अदब ना करी, संस्कार हमार महतारी बाप नाई दिएन कि पैसा कौड़ी आई जाए बिटिया तो केहू के चीन्हियो ना, बेइज्जत कई दिहू। तू खुद के बहिन होई के अपने दुनो भाई में भेदभाव करत बाटू अमीरी गरीबी के। आज बड़का भैया इतना नाई कमात धमात बाटिन तो कोनो जरूरत नाई बा उन्हें कमाए धमाए। हमरे लोग कब से कही थे तुहें कुछ नाई करे धरे के बा, सब साथ में मिलके रहो। लेकिन बड़की जिज्जी और बड़के भैया के कहना बाटे कि नाई, हमरे लोग जैसे है वैसे रहे दे, तोहरे लोग आपन अच्छे से रहो। लेकिन अब नाई रहे दिया, अब हमरे सब साथ में रहो। अब केहू कुछ कहे ना पाई कि ये गरीब हईन, ये अमीर हईन। हाँ बहिनिया, हमें भी बहुत बुरा लाग कि ते दुई अखिया ही करत बाटे, उहो सब मनवे मुँहे बोल बोल के। हाँ, ते बड़के भैया खरती कुर्ता पैजामा लाए है और उहो बोल के दियत बाटे कि आप खरती हम कुर्ता पैजामा सस्ता वाला लेके आए, जैसे पहिने लो वैसे। उम्मीद तोसे नाई रहा बहिनिया, तोका खरती काव काव नाई भैया किए हैं, भूखा रह गए, लेकिन तोका कबो भूखा ना रहे दिए हैं, ना हमें रहे दिए हैं। अपन पसीना गार गार के हमरे सबके पढ़ाइन लिखाइन, यह काबिल बनाइन, तहरे अच्छे घर में शादी ब्याह किहिन, दान दहेज दई के कि हमार बहिन खुश रहे, और तू उनके साथे ऐसे करत बाटियो। महतारी बाप नाई रहिन, लेकिन भैया भौजी कभो कमी महसूस ना होए दिन कि हमरे महतारी बाप ना आहिन। भुलाई गयो कुल तू। बड़की भौजी सान सान के अपने हाथे तुम्हें खवाए पियाई, नहवाए धवाए के पढ़ाई लिखाइन अपने लड़का बच्चा खान। ए हो, केका बोलत बाटे? जेका बोले कि समझे मनई, ये समझे वाली मिसी ना है, ये बहुत होई गई घमंडी, भेदभाव करत बाटी ना। बस छोटकी भौजी बस, और केतना जूता भिगा भिगाई के मरबू? हम मानित है हमसे बहुत बड़ा गलती होई गए, हमें ऐसा नाई करे के रहा बड़के भैया भौजी के साथे। हम सही में भेदभाव करत रहन, उहो मुँह पे बोल बोल के बहुत ताना बोली सुनायन। हमें माफ कर दे बड़की भौजी, बड़के भैया। छोटके भैया के पैसा कौड़ी देख के हम बहक गए रहन कि वे कमात धमात बाटिन, वे बढ़िया बढ़िया गिफ्ट दिए, बढ़िया बढ़िया सब कुछ करई है। हम भुलाए गए रहन कि तोरे लोग काव काव नहीं किए हो हमरे लोग के लिए। हम भुलाए गए रहन बड़के भैया, हमें माफ कर दिए। बड़की भौजी, हमें माफ कर दियो, कितने प्यार से हमरे लिए खाना पानी बनाए, तार कितना बेइज्जती किए भौजी, हमें माफ कर दो भौजी, अब ऐसन गलती कबो न करबे, कबो भेदभाव नहीं करबे अमीरी गरीबी में। रक्षाबंधन हुए चाहे भाई दूज हुए, एक समान लेके आए, वो एक समान ही हमें सब कुछ चाही। हमें केहू से कोनो ज्यादा और कम नहीं चाही। हम दोनों जन के एक आँखी अब देखबे तो अँखिया ही नाहीं। माफ कइ दे बड़के भैया भौजी, आपके छोट बहिन हुई, नासमझ है, नासमझी में इतना बड़ा गलती कइ दियन, हमें माफ कइ दिया। ठीक है बहिनिया, माफ कियन। आज हमरे सब भाई भौजाई रहन तो माफ कइ दियन। कल के तू ससुरारी में ऐसे अपने देवराना जेठाना में अपने नंद और नंदोई के साथे करबू ना, तो उनके सबके बहुत बुरा लागी और उनके सब माफो ना करिहैं। तो ऐसे घमंड ना करा करो, भेदभाव ना करो पैसा कौड़ी के लइके। अमीरी गरीबी के सबके लाग बाज रहत है। लक्ष्मी जी केहू घरे टिकती नाई, जनती हो, बहुत चंचल हुआ थी, चंचल। तो कब केका राजा बनाए दे, कब केका भिखारी बनाए दे, केहू पता नाई है। भेदभाव नाई, एक समान देखो, एक समान, ठीक है? हाँ नंदा रानी, तुम्हें अपने गलती का एहसास होइगा, हमरे सब माफ कियन, लेकिन आइंदा ऐसन गलती ना कियो कि केहू के मुँह पे ही ओकर बेइज्जती करो। जौन भी बोलो, सोच विचार के बोलो कि केहू के बुरा ना लागे। एक बार ढेला फेंका, वापिस आइ जाई, लेकिन बोली जौन बोल देबू ना, उ वापिस नाई आई। तो सोच समझ के बोलो नंदा रानी, जानो केहू के बुरा ना लागे। हाँ भौजी, अब केहू के ऐसन बोली ना बोलब, कुछ भी सोच समझ के बोलब कि केहू के बुरा ना लागे हमरे बोली से। हम सोच समझ के बोलब भौजी, हमें माफ कइ दियो। ठीक है, ठीक है, माफ किहन। अब हँसी खुशी से भाई दूज मनाओ और जौन खाना पानी इतने प्यार से बनाए ही, खाओ पियो और अच्छे से अपन भाई दूज कुल त्योहार मनाओ। हाँ। ये भौजी, जाने अनजाने में बहुत बड़ा गलती होइ गई हम्मे, तू माफ कइ दिया। अब जब बड़के भैया बड़की जीजी माफ कइ दीन, तो हम कौने खेत के मुरई होई, हमहू तुम्हें माफ कइ दिहन। लेकिन आइंदा ऐसन गलती कबो ना कियो। चलो, अब भाई दूज खूब बढ़िया से मनावा जा, खावा पिया जा। अब आज तुम्हें जाए के नाई बाटे, बिहान जायु, बढ़िया बढ़िया तोरे खातिर गिफ्ट उफ्ट चल के खरीदवाई देई और लइ देई के तब जायु। नहीं भौजी, हमें कुछ भी नहीं चाहिए, बस ऐसे आप सब जनी आपन प्यार मोहब्बत बनाए रहो। हम भुलाई गए कि हमरे महतारी बाप नाहिन, हमार भाई भौजाई हिन, तो अच्छे से रही जानो, हमें आने पठवे, बस हमें तोह लोग के प्यार मोहब्बत चाहिए और कुछ नहीं चाहिए। हमें मानो जानो, आनो पठो बस। अरे नंदरानी, तू टेंशन ना लियो, तोहे ना आना पठाई कुल करबे। आ जौन तहार हक बनत है ना, हक से लिया, हक से। हाँ, अब भाई दूज के इतना बड़ा त्योहार बा भाई बहिन के, तो ऐसे छूछे जाबू? जौन तहार बनत है तौन तू लियो। चलो अब आंसू पोछा और खाओ पियो और चलो संझा के मार्केट, जौन तुम्हें खरीदे के बाटे खरीदवाई देई।